अच्छा कहो मम्मी, आज काहे तू इतना उदास हो? कब्बे हम ये चीज देखत हई कि जैसे रोज एकदम रहत रहो, वैसन आज नाई हो। आज उनकर बिटिया गई है। हाँ। उनके बिटिया के देखा है, हमारी बिटिया का सुध हो गई है। हाँ। हाँ, कि बिटिया जब पैदा होत ही, धरती गिरत ही, तो बिटियन के सब कहत हो, "बिटिया होइ गई, बिटिया होइ गई।" हाँ, और हाँ। बिटिया कितना बड़ा सुख देत ही, हाँ। माई बाप के कितना करत ही। हाँ, हाँ। जौने दिना ससुरे जाए लगी, वह दिना घर खाली हो जाए। हाँ, हाँ। हाँ, उतना बेटवा नहीं सुख देते, जितना बेटी सुख देती। हाँ। हाँ। अब वही अपने घरे तना बिटिया है। हाँ। और जौने दिना बिटिया उड़ी जइही, वह दिना बिटिये अपन घर खाली हो जाए बहिनिया। हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ, तो मतलब ई चीज का तोहे तकलीफ बा हाँ, यार? अरे भाई, अफसोस बा कि अरे राम रे, कैसन उड़ के चली गई। हाँ। हाँ। अबे तोहार नातिन तो छोट छोट अरे है ना। हमार बिटिया जात बहुत जल्दी रेड़ होत ही। हाँ। बिटिया बहुत बाढ़त ही, बेटवा जवान रहत ही। हाँ। बेटवा बदे भले मनई परेशान रहत। हाँ। न जितना बिटिया सुख दे देती, उतना बेटवा नहीं सुख देत रानी। हाँ। ई जानत रहे। मतलब बेटवा से ज्यादा बिटिये मायने रखत है। हाँ, बिटियन के बहुत मायने रहत है। लेकिन ई सब नाय सोचत ना।